गए काका हो। काका का करे? कहत रहे जिन जा खेले, चला गया गेंदा खेले, लग गया ना बीचों बीच। बहुत लगे लाग बा। हाँ, तो दुइ चार हो ही जाए। का भाई, ये है भाई, ये राम औजार देखा है, कतो डॉक्टर के? हाँ, वो है, हाँ, डॉक्टर। राम औजार उहे डगरिये में आवत रहे। अच्छा, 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 बाटेन हो रे। हाँ। थोड़ के दूर और बा। काका, फाट जाए। फाट न जाए, बस ये थोड़ के दूर और बा। रुका रहा। बस पहुँचा ही वाला है। रोवा जिन कहत है ये, बस वो डॉक्टर आ गए हैं ना, ये दिखा देते हैं। का बा हो भैया? बर्दाश्त ना होत बा। का हो गया? अरे, तो मंडौर बाढ़ यार, एकर। देखा डॉक्टर। तै चेक करे के देखा का भा बा? देखा ये बा, बहुत बड़वार होई कि कहत रहे जिन खेला, लेकिन लटक आई बे। अरे भाई। वाह। आयो रे माँ। ई तो बेहोश हो गए का हो कंपाउंडर? ए भाई हो। देखा है डॉक्टर, डॉक्टर देख ले। बा कुछ में देखा, लोहा लक्कड़ त ना होई के का? अरे, अरे भैया। अरे भैया, कहाँ ई कुल लेके आया? अरे काका हो। अरे काका। आयो रे माँ। डॉक्टर, एका कौनो बढ़िया उपाय बा, तोहार नाव बहुत दूर तक सुने, तबे आई है हम। एका बढ़िया। का नाम है लड़का के? लड़का के नाम है पद्दू। आयो रे माँ। अरे पद्दू, कद्दू लेके आए बा। खैर, कोनो बात ना, तू कहे था इतना धैर्य, ऑपरेशन करे। कंपाउंडर। जी सर। यहाँ, यहाँ, यहाँ। जिन रो कहा था ही। तब तो बड़ा मजा आई है खेल के। 2 मिनट लाल हमका दा, वहाँ भरोस हो जाए। बस, बहुत ज्यादा दर्द करता। वही बगल जाता है ना, यही बगल। रोज डॉक्टर जुटत है। बहुत खतरनाक है। डॉक्टर सुन, डॉक्टर साहब, बहुत खतरनाक है ये। ये खड़ा हो गया। ये डॉक्टर। ये टांग इसे पकड़े रहा। डॉक्टर। हिले नहीं। ठीक बा? ये डॉक्टर, तनी एमे सुन सुई लगाइ देता है। सुन सुई न लागे। आयो रे माँ। जवन जवन मरीज आजकल आ जात। आयो रे माँ। ए भैया, वैसे पकड़े रहा, बस 2 मिनट, 2 मिनट। ठीक, ठीक, चुप रहा वो। रुक जा, रुक जा, बस। ए, याद होई वाली है, डॉक्टर। ए। ए, जरा, बस।